के लागे जाए ऐसे पतोहे पहिया कि बेटवा के बियाहो करे के बाद भी सुख ना मिले। कुलिया काम हमहीं करे रहा तो पता नहीं का करे हम बेटवा के बियाह कर दियन, कम से कम हमार सुनत तो ना करे होई तो। अरे अम्मा, काहे परेशान होते तू? लाओ हम माज दी बर्तनवा। अच्छा अम्मा, तोहर वीडियो सब देखत हैं तो सब्सक्राइब भी करत हैं। चली जाओ भतार काटो, जले पे नमक ना छिड़को तू, बुझाओ ना हम्मे, तुम्हें कब्बे ना कहन बा चढ़ जे छपरवा पहिया, और कोहड़वा समकिया दे कुल पियासा बाटे, लेकिन तोरे भी समझ में नहीं आवत है, बुद्धि नहीं तनको काम करत बा तोर। चली जाओ, आई तब ये चिमटा फेंक के मारब, लगे तुरंते मुँह दाँत टूट टाट जाई। अब दूसरे गुस्सा हमरे ऊपर काहे निकारत बाटू? जाई बब्बे समकिया दी बाटे, कहूँ बिना चला गए बाटे। वही देखी देखा, इहो हमार बात नहीं सुनत, देखा तो कितना अकड़ के बोलत बाटे हमसे ही। अरे का ललका, बिटिया के ऊपर का इतना गुस्सान बाटे तू? अरे नीक बा बड़की जिज्जी, तू आ गई। देखा कि बेटा बियाह कियन कि थोड़े के सुख भोगे मिली, आराम करे मिली, लेकिन बियाह का कियन हमरे ऊपर और काम ढाई गए। कुल खाए खाए बथरिया बर्तन रख देत वही से, ना कौनो धोवे ना कौनो कुछ करे, हम ही कुल लेके बैठ के धोई बाटे। अब तू ही बताओ का करी हम? अच्छा तैजा, तैजा छपरा टेढ़े कोड़ा सौकिया और बड़की जिज्जी आए बाटे, उन्हें बैठे दे कुर्सिया पे हियाँ। हेलो, लियो जाइत बाटे, तू तो हमरे पीछे पड़ गया बाटे एकदम सारा, समझिया ही बाटे सार। अरे तो ललका ई काव, ई कुल हम काव देखे बाटे, बेटवा के बियाह के हो, थरिया बर्तन बैठ के माजत बाटे हो। अरे अब जिज्जी तुमसे हम काव बताई, हम बेटवा के बियाह काव किहन, मह पाल लिहन अपने जीव का एकदम सना। आए बाटी एक जनी महारानी, खाए लिहन थरिया भर और सोइहन दिन भर, ना एको थरिया उठावे के कहो, ना एको बर्तन उठावे के कहो। अरे तो बोलती बोलती नहीं हो का? काहे नहीं कहती कि बैठ के माजे आए? आए बाटी हियाँ बिस्तर तूरे। ए जिज्जी, हम कहत कहत कचाई गए, हम कही दे तो घुरकी आए गए थे एकदम से ना, हमार एकदम से जियरा वरा गए है कचाए एकदम से ना। का बताई, जीव हमार पाका हो गया है। ये मना कहा था घर वरा छोड़ के भाग जाइए, अब घर वरा से हमार जियरा गए है कचाए एकदम से ना। एक मिला बाटा उधर जरूर कूद चला रही है, सुबह में निकल कहिया घरे आवे ना कहो, संझा कहिया आई है, अहल गई है अपने घर में, निकल नहीं बाहरे कि का होत बा, का जात बा। महतरिया कैसन बा, कैसे नाई बा, खाना खाइस कि नाई खाइस, काव करत बा, काव नाई करत बा, कुछ नाई देखे आवत। पहिले रहा कि पहिले पूछे देत रहा कि अम्मा खाना खाए कि नाई खाए। अब अपने मेहरारू पूछे हुए, हम्मे तो ताके नाई आवत कि अम्मा कैसे बाटी, कैसे नाई ही। का करबो ललका, सबके घर के यह लीला बाटे। सबके घर के काहे बाटे जिज्जी? ये तोरो बड़ा पतुआ बाटे तू, एकदम गाय की तरह बाटे, ना केहू से ज्यादा बोल चाल, ना केहू झगड़ा, ना झंझट। ये तो कहाँ बाटे वो ललका, पतोहिया तार कहाँ बाटे, देखाई नाई पड़त बा। अरे जिज्जी, खाई लियो एक थरिया, भर के बाटे पेटवा, पड़ी हुई है बिस्तर पहिया, खर्राटा लेत हुई है, सोत हुई भतार काटी। ई नाई कि अम्मा माज ला के बर्तनवा, चली हम माज ली, उन्हें आराम करे दी। भर वही मोबाइल में लगी रहती दीदी, दिन भर वही मोबाइल में हिया, ना कुछ करे का, ना कुछ धरे का हिया। सही में हो, आजकल के लड़के पता नहीं कान का मोबाइल में दिन भर लगा रहत है, पता नहीं कान का गोचत है। अपने सबके जमाना में तो मोबाइल नहीं रहा, अब मोबाइल में तो अपने सब कुछ जन्मे नहीं कर जात है, खाली खाल फोन लगा लियो, फोन उठा लियो, एकरे अलावा कुछ जान नहीं पावा जात। अरे मम्मी जी, माज भाई बर्तन, आज हमारे बाबूजी आ रहे हैं, उनके लिए कुछ अच्छा अच्छा बनाना है, जल्दी माजिए और चलिए बनवाइए मेरे साथ मिलके। अरे तो तोहरे बाबूजी आवत है, हमरे बाबूजी नहीं आवत है, ठीक है? गर्जी काहे जाओ बनाओ, और ना गर्जी काहे तो ना बनाओ। तोहरे बाबू खाइए, हमरे बाबू नहीं खाइए, हम छुए ना जाबे, क्रीम नहीं उठावे जाबे, ठीक बाटे? जाओ बनाओ वहीं बैठ के अकेले तुम। कहो पतुआ, तोहरे शर्मो नाई लागत बाटे? इतना नीक सुख तू परिवार पाए हो, महतारी जैसन सास पाए बाटे हो, और तू उनसे काम करे के कहत बाटे हो, तोहरे शर्मो नाई लागत बाटे? तुहैं तो चुल्लू भर पानी में डूब मर जाए के चाही। अरे कहाँ समाई होई? देखत बाटे जिज्जी, अपना एक एक समन्वय देख ले तू, कौन मेर करत बाटी। ये तो आज कान कैसे काहे चली आए, नहीं तो ये फिर ना उठावे। देख लो आप लोग ज्यादा मत बोलिए, ठीक है? हमरे बाबू दहेज दे के ला है, मोटरसाइकिल दिए हैं, 2 लाख रुपया दिए हैं, सीकड़ अंगूठी दिए हैं, ये कुल करे खत्ती में दे के भेजे हैं वहाँ से कि जाई तो बच्चे उनका चूल्हा चौका बर्तन करियो, उनके सबके जूठ धोई, कुछ नहीं करे जाओ। तुम लोग का गज करे तो हमको बना के खिलाओ, नहीं तो मत खिलाओ। अरे तो तोहरे दादा मोटरसाइकिल, 2 लाख रुपया, सीकड़ अंगूठी दिए हैं, तो एका नाई कहे रहे कि बच्ची जाए के हुआँ तू घर के काम ना करियो, सास ससुर के सेवा सत्कार ना कियो, बेड पे उतान होई के तू सोयो, एका नाई कह के भेजे रहे तोहरे दादा, ठीक बाटे? अब मैं कुछ भी करूं, कैसे भी करूं, तुमको क्या लेना देना है? तुम क्यों बोल रहे हो हमारे बीच में? हमारे परिवार के बीच में बोलने वाली तुम होती कौन हो? देख ले पतोहिया, बहुत ज्यादा होत बाटे, ठीक बाटे? बड़की जिज्जी का तो कुछ कहे ना, समझे? वो हमार बड़की जिज्जी हुए, हमरे घर के तू परिवार के सदस्य हुए, ठीक बाटे? उन्हें तो ढेर ना बोले, नहीं तो हमसे बुरा अब के होई वही नहीं, एक बात जान लेते हैं। नहीं तो क्या कर लोगी तुम, हाँ? क्या कर लोगी? ए भाभी, ए, ए देख लियो, हमरे अम्मा ढेर तू बोलियो ना, नहीं तो ये कोहड़ा फेंक के मारा, मुड़वा तार फूट जाई अब्बे। अरे बाप, अरे बाप, ये नहीं देखो, ये भेटकुल्ली भरे खाई नहीं, कोहड़वा फेंक के मरिया। देखियो कोहड़वा के भाई तू ना ढमली आया ऊपर से ना। तो हमरे बिटिया का बोलत है रे, हमरे बिटिया का बोलत है? जौन बोले के तो हमसे बोल, हमसे बतुआ, हमसे लड़ता है। अरे अब हम तुमसे का लड़ी, तू लड़े लायक बाटी हूँ? या फैट मारत तो उड़ के चली जाऊ बदरे महिया, हम तुमसे लड़ब? हे तोर इतना हिम्मत होई गे रे, तो लड़की के मारे कह दिए, तो ओका मारे कहा थे, अब्बे तोर झटवा उठाए उठाए ही पटके वही लागे, तो चमड़ी होई जाबे, समझे? बुलाओ, बुलाओ लड़की ही लागे, एकरे माई दादा के बुलाओ, कभी अपने घरे जाए भाग के यहाँ से, कहूँ खैयस पाले बाटे, पता नहीं कान का करे करती बैठा है का, बनाए खवाए खियावत बाटे ते। यही लागे, यही लागे तू अपन बोरिया बिस्तरा पैक कर लियो और तोहरे दादा अम्मा के बुलाई बाटे हम, भाग के चली जाओ अपने घरे तू और दिखाए ना पड़ी हियाँ तू। काहे जाई, काहे जाई, कौने नाते जाई? बियाह कई के लाए बाटू, भगा के लाई हो, जौन चली जाई से भाग कहिया? भाग के नाहीं आए बाटी, बियाह कई के लाए बाटू, दहेज दे के आए बाटी, 1.5 लाख रुपया, 2 लाख रुपया दे के आई, मोटरसाइकिल दे के आई, लाओ दे दियो का कुल, चली जाई बाटे, यहीं लागे चले जाब हम, बिना भगाए तोहरे, बिना बुलाए। तैं हमेशा दहेज के ताना का मारत है रे, हाँ? कि हमरे दादा इतना दिहे हैं, उतना दिहे बाटे। अरे हमहू तो दिहे बाटी, 3-4 लाख के गहना गुरिया दिहे बाटी, तब तुम्हें लइके आए बाटी, सेती नाहीं लइके आए बाटी, ठीक बाटे? 5-7 लाख रुपया हमहू खर्चा किहे बाटी बेटा बियाह में। हम तो नाहीं उतान होई बाटे कि हम तो इतना खर्चा कइले, इतना दे दिहन। अरे बच्चा, पाई गे बाटू तू सुतार सास ससुर, नाहीं तो वही लागे हमरे जस तुम्हें मिला होत ना, तो वही घर में करिया करिया या हुमुक हुमुक मारित, या हुमुक हुमुक मारित कि तहार हुरमतिया बिगड़ जात, 2 दिन में तहार नशा चूर हो जात और ठौरी हो जाती हो, मना खियौती पियौती तू। देख लियो, तोहरे दू जनी बहुत ढेर बोलत हो। अब्बे हम लगाई थे अपने भैया फोन और बुलाई थे, तोहरे दू जने के इज्जतिया पनिया हम बिगड़वाई लीत बाटे, ठीक बाटे? नाहीं तो बुलाओ, बुलाओ रे भत्तर काटी बुलाओ, उन्हों बुलाओ दहिजरू कहिया, उन्हों का पता लाग जाई कि आज कौने मेहरारू से हमार पाला पड़ा बाटे। चलो जीजी, चली थोड़ी घूमे बगिया महिया, और ये तो हमार जीव खा लिया बाटे, दूसरा जीव पाका कई दिया बाटे, ये बनावे और छौके भूजे, ले बर्तन धोवे, इनके दादा आवत हैं तो बनाइए खाइए आज ये। हाँ रे ललकी, चल, चल। और हाँ, सुन रे तैं, सुन, तोर भैया अगर जो आई जाई ना, तो भेज देबे बगिया महिया, बाकी हमरे दोनों मिले बगिया में बाटे, देखित बाटे आप का कह दिया था हमारे। तो भैया हो बहिनी, आज के लिए बस इतना ही। तो फटाफट चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और बेल आइकन को प्रेस कर दीजिए और कमेंट में बता दीजिए कि वीडियो कैसा लगा, ताकि हम अगला वीडियो आप सबके लिए जल्दी से जल्दी ला सकें और अच्छी अच्छी वीडियो। मिलते हैं एक अगले वीडियो में। आज के लिए बस इतना ही, धन्यवाद।